सिंगार पटार कइ के सब संवर के तनिके अठवारन पाज रेडी भए नैहरे जाए बिने। ई बुढ़वा दइझरा के नाती का जनी कहाँ चला साइकिल आने। अबे तक इनकर साइकिलिया ही आवत बाटे घोड़ा के सारे के। साइकिल आने के बाटेन। अबे पतोह कहे हो चाट समोसा लियावे के, जैसे जवानी में उड़त रहा वैसे अबे तक उड़त, का जनी कहाँ गप्पा मारत लेके आई होते। लेकिन ई बुढ़वा हमरे कहे में बा नाय। इतना जो का हो? कहाँ जात हऊ सज सवर के बन्ने? अरे पतोहू, तू सब जवन है हैप्पी न्यू ईयर मनावत हू, जात हू आख पार का जनी कहाँ कहाँ घूमत टहरत हू। हम तनिके अपने नैहरा जात है हैप्पी न्यू ईयर मनावे। आ जौन कहे रहू भुलाए गयो? अरे का कहे रहे रे? कहे रहू ना कि तोके नया सलवा के गहनवा दे दे, तहूँ कुछ पहिन ले, हम कैसे मनाई? कतौ जाए लागा तो पहिले ये सजाई लागा थिन, सजाई लागा थिन। कही थे जब हम कतौ जाए लागी, हमरे जान बेधा जिन डाला, जिन डाला, लेकिन पतोई हऊ तू सब छछुन्नर हऊ, का जनी कहाँ बैठाई रहो। ए बूढ़ा, ई बतावा, हमार पैलवा टूट गल हा, हमरो कुल यहाँ सखी सहेली हैप्पी न्यू ईयर मनावे बिहान, तो का करब? जवन जवन अपने समय में बचवा हम कई न्याय है ने, तवन तू सब सोचा, हमें बूढ़ा कहत हू, लाज शरम नाय लागत बा, बोला हो डोले के नाय सहूर बा, ऐसे रहबू बुढ़ाबू न का? देखी थे तू बुढ़ाए के मार उखाड़ लो, हमहू बूढ़ा। ई बतावा, हम का पहिनब बिहनवा? अरे चल, करब तेवर व्यवस्था ना। अच्छा, तो जात हऊ ना, तो समवा तक ले लौट आऊ। अरे जब बुढ़वा आई जाए तब ना, बुढ़वा त का जानी कहाँ गब लागत, आ नई गाड़ी निकाल के लेके आए, का साइकिल मंगनी के नाई पावत बा। जानू बूढ़ा, ठंडी में तनी बच बचा के कहीं जावा करा। अरे यही है का, पिसुआ पीस पियावत हऊ का, करिया है तो चटक जात है, लेकिन एक गद्दी तेल मलतू नाई। पिसुआ पियावत हऊ। अच्छा, केकर पतो मलत हिन गद्दी? करे शकुंतला के माई? का? का पतोहिए से फाने आई रे? हाँ, नदी गाड़ो, जिंदगी भर लाया, अब पतोहियन से सुख दे मिले हमका। कहाँ गरहा साइकिल आने? जैसे लागत गरहा लागत कंपनी उम्पनी में हमें टैक्सी आने। अरे बटोरन के यहाँ गरहे यार, लड़कवा लेके गरहा उनकर स्कूले, ये लेके आए तब चलत है। कब्बा का सरापत हिन तो है, कब से लेके आवत हन, कब से ना। या। का ऐसे शरारत फाने? जो, जो, जो अंदर हमने जात है। साइकिलिया पे देखा बाबू बैठा के ले जाए आराम से, कहीं गिराया पराया मत। अरे तू हमरे चक्कर में जिन रहा, हम चली जाबै। अरे तोहरे ही मारे कहत बे टूट जाई ना। पतोहिया सुन पहिले, जब हम जवान रहे ना, उही रही महीना, 2 महीना, 4-4 महीना, ई बुढ़वा बिना बलाए चला जाए। अब हम अठवारन से कहत है, लेकिन निमहुर गाड़ो सुनत नाई है, यही तोहन फेर में परा रहत है। तो कलकत्ता से काऊ आई गई कि डायरेक्ट नैहरे, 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 नैहरे करे है। चल आओ बैठ। चला नहीं तब लगाए दो सोटी। चला हम बैठवा दे बढ़िया से, नहीं तो गिर पोर। अरे तो राय तो जो घरे में, हमने जात ही चला जा, चल आगे। कन्या चटकाई लागे, दुलहिन, दुलहिन कहता ही रहबे, दुलहिन के लागे दाता ही बैठ गया बा। और आई हैं बैठावे, चला रस। तनी देखे खेत बारी, लीलगा उलगा रची हाक देवा के है, न्याय की घरे मुड़ियान है, मुड़ियान नहीं रही। गुबुर गुबुर काव लीलबू नाही ते। चलता तनी अगवा ही बैठा था, कपारे ले खड़ा है। आवा, आवा, तू तो बोलही में खाली आगे हऊ, लिपस्टिक फिपिस्टिक ऐसन पोते हऊ जैसे लागत बा कि जवान पतोह है। नदी गाड़ू, अब तो हम ही मरबाई करब। जवान पतोह, ये सिंगार पटार निहारा हमार, ये निहारा। तोहरे ना लाज शरम लागत, बिल्कुल निहारा था का? शरीर ये बुढ़ाई गे तो मना बुढ़ाई गे का? लगाई ने। चल, चल, चल। हे निमहुर गाड़ू आई हन, बिटिया पतोहे के सामने ही कुल दकाऊ बक्का थेन। करे शकुंतलवा के माई। का शकुंतला के बाबू? कहा था बैठ जो, बैठ जो, त बैठत ना है। का बैठी? कोहरिया में इतना देखत हा, कोहरिया घेरे बाटे, कहीं ही जाड़म गिराए पराए दे, अबे कूला उला सरक जाए त बड़ी निर्गत होए। चला। हम ही कहत रहे। हाँ। तहीं रुक तनके जाई मिठाइया लेत आई। अरे, अच्छा, एक बात हमें और डर लागत है। का? पतोहिया सही से रही? रही है इस पर सही का करी? तो सही चक्कर में परेशान बाटा, का सही से कहा था शकुंतला के बाबू? चला आवा, तू ना समझबू। अरे हम समझत हई तोहार, तू खाली बुढ़ाना ही है, तोहार सोच गलत ही रहे। हम तो सोचत हई दुई बोरिया सरसई बेच के कहीं एहर ओहर न बेच बिकिन आवे सिख धरे है, लाछा टांगे है चट्ठे, सखी सहेली के देख भुजाए भुजाए चबवैबे करे, खिचड़ी ल देखब चल जाए कि निपटाइन दे। आओ जल्दी जल्दी आओ। कहत रहि गए, चट जोन्हरी के रोटी पोइ दे, सागे से खाइ ले, लेकिन सुनेस नाई, एतनी मनबढ़ बा, तोहई तो छिरिक दे, चाट लेबा। बूढ़ा चाहे मर जाए, बूढ़ा के तोहरे तो गमई नहीं आवे रच्चौ। तई तो पूरा रास्ता बकबकात ही चलत है, पता न सुफल होए कि ना सुफल होए ससुरार। जिंदगी भर लाया है, बोलियो बंद कइ ले। खियाया पियाया ना, जांगर पैरू को ऐसे ही चला गवा, डोल नहीं पावत है। मुँह बंद करे चक्कर में लागा तोहार मौतिया भाई। चला। आओ, बढ़ जाओ, तै तो जैसे डोली ना जात बा तो। अरे, का बताई शकुंतला के बाबू, यह के कुछ नक्शवा ही बदल गया लागत है। अरे, बदले ना, सब दिन वैसे ही रहे हमार ससुरार। लेकिन तोहार सबके तो वैसे ही रहि गए। तू तो गऊ ना। अरे, हमार भैया, हमार भैया भतीजा मेहनती हैं, तू सब खाली पेटू है, पेट भर के सोहराए सोवा। लगाई देब भाई तोहई। हे निमहुर बाड़ू, जिंदगी भर तोहार इहे हाथ है, जरा है, टुटुआ है। नैहरवा माई के नाई पेंड छोड़त है। कौनो देखे, देखेन तो नाई, मारा भथवा से टूट जाए कलइया। बुलावा आवा, देखत हऊ कुर्सी उर्सी रेडी बा, एक दाएं काऊ बतियाई लोग देखा। अरे केहू आइ बैठा उठा होए, तोहरी नाई मीठा पानी चोर हन का, हरदम हवा गवा आवत रहत हन लागत है। एरे लगाई देत है साइकिल। अरे हुई खड़ा कइ दे। ए भौजी, कौनो है रे, बहरवा निकर। अरे हाँ दीदी, आवत है, आवत है। आव, आव, आव। आवा, आवा, बैठा, बैठा। अरे बैठता शकुंतला के बाबू का खड़ा है? बैठा, बैठा, बैठा। तनी के बड़े तनी ओहरी चला। बड़े भोरवई चली रहू का? दबाई जाओ, हम जानत रहे तो दबाई जाबू। ऐसन कौनो बात ना है दीदी। अरे बैठा दीदी, बैठा, बैठा, पानी वानी ले आई पिया। अरे बैठा थे, तोहार बोल सुने ने देहे में एकदम करंट की न्याय आग लाग है। तू रच्चा बदलू ना, जैसे ही रहू जवानी में वैसे ही हऊ बुढ़ाई में। का भा दीदी, कौनो गलती होई कि का? चुप रे भौजी, अबे पूछत है कौनो गलती होई गया? 10 साल के दिन ओराई गया, सूपे के लड़किया कितना होई गया, अब हमार खियाल किहू, कभा मुस्कालो नाई मारू, न कभा फोन आई किहू। ऐसन कौनो बात ना हो दीदी, तोहार नंबरवा ही नाई लागत रहा। अरे हमार नंबरवा अब ना लागे, अब का करे लागे? अब कौनो खेत में पानी ले जाए के बाटे, फरसा दमरी करे के बा, अब कौनो नार मोट खींचे के बा, अब ना लागे। इतना दमरी हम दामत रहे, फटफटाक दीदी ई काम, दीदी ऊ काम, दीदी ऊ काम कुल करवावत रहू। अब तो हमार जांगर जर गया, तो का करे पूछबो तू? ई माया नैहरे जर जाए, मानत नाय, चली आए और तो आवे ले आए, तोहार सब चाल सहूर नाय ब्या, खाली माया अंदर से इतना दहकत है ना, इतना दहकत है, करेजा फाट जाए, बताइब तो कइयो दिन लग जाए कहानी। का रे शकुंतला के माई, इतना तय जहकत है, ये वहाँ गउँवा वाले जुट जही का कहीं? चुप रहता, घरा समझावत रहबा, इहू आके समझावत है। अरे अब तो खुल के जिया ही देता, जिंदगी भर ताला में बैठे रहा। हमार सब बूढ़ा जवान निर्गत करत रही, हम ही जानत है। अब तो काहे हमें समझावे? चुपई रहा, बैठे रहा चुप मार के। अच्छा ई बताओ भौजी, कमान तोरे साथे हम घात केहे रहे, जवन कभऊ पूछे नाई? ऐसन कौनो गलती ना हमसे किहे हऊ दीदी, हम तोहरे पर हरदम दिमाग रहत, का करी लड़किया बिजी रहत। ए चुप रह तू, कौनो भगवान के मंतर उंतर लेहे हऊ कि अबे तक झूठा ही बोलत हऊ? अरे हे दीदी, जौन हमसे गलती भई भई, अब ज्यादा जिन चिल्ला, दुल्हनिया से अपने हम पानी मंगावत है, पिया, आराम करा। का रे भौजी, तोर पतोह बहरे आवे लाग? ए दुआरे मोहरे पानी दाना देबै के रे? अरे तोहई गौने दोंगे काई रहो, कोलिया खिड़की झांकत रहो, उ तो तोहसे आगे रहबै के रे। अरे दीदी, पुरानी चिरानी बात जिन उभारा, छोड़ा, पानी दाना करा, आराम करा, तई बोलावत है दुल्हनिया के लेके आवत है। अरे सूर्य चंद्रमा थोड़ी न बदल गए, जहाँ भगवान उगत रहन उही उगत हन, तू है हऊ, दूसर नाई हऊ। का हमार बुढ़ाई गए दिमकवा थोड़ी न हलकुआई गए बा, जंगरवा पैर उखवा घड़ गए बा। इनके नाते ही शकुंतलवा के बाबू के नाते बहुत भूजन, बहुत भूजन, और हमहू ऐसे बनी रही होइत ठेहरी एस। अरे हे दुलहिन, तई तोहार फुआ आए हन, पानी लेके आवा। का जाने उन्हन फुआ के। तो खुदई पतोह ले कुड़े होबू, कभो बियाहे में पूछू नाय, आय होई 10-20 उन्हन खाते धरे होइत, नेछू नहावन नाय होइत, अंडिते पंडिते से हमसे मुलाकात होई गे। हाउ बच्चन पंडित हन के गायन? नहीं है। अच्छा, हमरे सब कुमार का रहेन हो। अच्छा, अच्छा। हाँ। प्रणाम फुआ। खुश रहा पतोहू, खुश रहा। नमस्ते कर लूं, पैर छू के? अरे दीदी, तोहार बड़ी बिगड़ायल है, तई मुड़वा तोप ला। ई पतोह है कि नचनिया उचनिया त नाई है? नहीं दीदी, ऐसा कौनो बात नहीं। हमारा ऐसे फैशन है यहाँ का। हे बचवा, हमें सिखावा जिन, पूरी उमर हमार कलकत्ता में बीत गई, अड़बी तड़बी बोलत, ट्यों म्याऊं आई हउ करे। सोझे बोला करा, गाँव के हउ त गाँव की न्याय। ई कवन भाषा मेरा तेरा करत हू? हमहू जानी थे। चलो उधर बैठो। मम्मी जी बताई थी कि तुम्हारी बुआ कलकत्ता, हम कहे आपसे ऐसे बात करूंगी तो आप समझेंगी? अरे हम कुल भाषा समझी थे, ई कुल बात ना है, लेकिन जैसे देश क रीत वैसे होइ जाए चाहे। ए शकुंतला के माई, का रे रसगुल्ला आई बा, मार ले, फटाफट मार ले, और जवन बचे, बचे न गौछी में गठिया धइ ले। अरे नदी ग्याड़ू, जिंदगी भे पेटवई भरा, जिंदगी भे पेटई भरा। ये साथ रहते वहाँ समझ जाए। चुप। अरे बुआ, पनिया पीने दीजिए फुफ्फा को, पीजिए फुफ्फा जी, पानी पीजिए, पीजिए। भरा उपवास के बाटा जन्मावत है। जिंदगी भे पेटहा रहा, जिंदगी भे पेटहा रहा बुढ़वा लाइन यार। ई कतौ तेरही ओरही है बताए धो जाइए, खाए लेइए, चाप लेइए नदी ग्याड़ू। काहे पूरा इज्जतिया उजार कचरा करत है? आ चुप रहता, खाइ ले चला चट्ठे। खाइ धइ ले। और हो दुल्हनिया लिया दे दे। नहीं, उतना ही रहला, उतना ही रहला, वही लाए हैं। तोहू खाइ ला। पुन्नाही ना आवत रे। पुन्नाही ना आवत हो, रात घरे टाकी मग निक्यार निक्यार कूड़ा गगरी चाटे है, छेना नइहरे में हमरे पाई गया, पुन्नाही तोहई आइबे करे। आए और खाइ ले, तोहार जीभ ही लपकत है। तय हरिया बतियाओ, धीरे सब निकाल लेई। अरे ला, खाए ला, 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 दीदी, ला, तोहू ला, ला। छोड़ दिहु, का जानी कैसन तोहार हाथ गोड़ रहा, का छोड़ दिहु? अरे खा दीदी, जिन बिगड़ा। जिन बिगड़ा। खाए ले, गिर जाई नीचे में, कुल सड़िया में तोरे पुताई जाई। जानत हो, शिव भगवान पुजारी हैं, मेहरारू ओहरारू छुए कम पसंद करत हैं। और ये बियाह, अब बियाह चर्चा चलाओ, बियाह चर्चा चलाओ, कब बियाह दद्दर दुदुट करीन, पहले समझाओ। ठीक। हमें के हाथ रहे भौजी ने। हाँ दीदी, बोला। हमारा पहिलवा ही काग दहकत है। अच्छा। पानी पिए बाद में जब पौरे बात कइ लेब तब। अच्छा। जवन हवा मेरियाए रहे, इटवा धरे रहे, खुटवा गाड़े रहे, वह कौनक मड़ई धरान में देखत है? कौनक मड़ई धरान बू? ये मम्मी, वो देखत है, फूफा धीरे धीरे रसगुल्ला चुरावत है। जाते कहन कुछ बनाओ ना दुल्हनिया, कैसन खड़ा है तैं? जात है मम्मी, का खाबू बुआ, काउ बनाई? अरे कुछ अपने फैशन बनाई दो, काउ हम बताई? मैगी वैगी बना दूं, खाती हो मैगी? अरे गोजरा आली हम खाबै, पिसान हो लस्सी घोर दे। अरे हे दीदी, जाए दे, तहीं दोस्त थकी मान आए हो, चलाओ चली घरे में कुछ खा पिया, आराम करा। का पुरान चिरानी ही उभार के बतिये तो। अरे का देखे ना है क्या? मोहरवा अबे पुरबई ब्या। चला हम चलत हई। दो छींटा का तू धइल हू, एकदम बदल गयू। सोचत हऊ का भलाई देई, ईटा उटा कुछ ना समझित। प्रेम के माया, दाना पानी पूछा, भाव इज्जत करा हमार। ईटा माने हम कुछ ना समझित। बतिया सही कहत हऊ, थक जाबू, चला, जिन बोला। करे हम लड़किया है का, हम इज्जत है, चल। चला, चला, आवा, आवा। चल उठ। बेटा, ये लागत परदेस कमाए ले आगन ना। हाँ, बुआ उठानी तो है। चल उठ। उठाए नहीं। अरे चला, तोहरी न्याय रहे ना, जवन कछार मार दौड़त रहे की। सोचा तू गबाई। कहाँ बैठे के बा? बैठा दीदी, बैठा है, आई है बा। अरे बेटवा, पतोह के बिस्तरा बैठी की तोहार है? हमार है। ई कब से बेड वाला सिस्टम में तई रहाई लागे रे? अरे हमार लड़के जब से कमाने न, बहुत हमें मानत हैं, तब कुल सिस्टम लगाएन हमें भी न। अरे बचवा, तू बियाहेन गौने फरहर रहत, बुढ़ाइन कुल शौक पूरा करबू। हाँ, चला तब दीदी, बैठत है, हम तो कहीं पतोहियन खोए। नहीं, नहीं, हमारा ही है। बैठा। अरे रे, बैठिए, एकदम धसी जात है। हाँ, दीदी, बहुत निक गद्दा बा। डल्लब, डल्लब। डल्लब कौन है? अब फुआ, ए, तनी गोजिए, गोजिए तनी था। हाँ। अरे, का बतइबे कि अरे हमार मायू रही होत न, हाँ, हाँ। बैठत बहुत आशीर्वाद देतइ। सही कहत है। अरे शकुंतला के बाबू, का खड़ा है? अउतन गद्दा के मजा ले ले। हमरे तोहरे जमाने में कथरा सोवत, हमार ये अबई तक कथरा सोवत है। ओहरिया बैठा हो, ओहरिया बैठा। तनी बगले बैठे का कुल नए जमाना में अब कहत हन साइड में। एपे बैठे के बाद न कलकत्ता के न्याय मालूम होत बा। जौन ऊपर से ठैनिया रहत। अरे इतना जिन हाँ। ले आएगी ना, मजा आएगी ना, खांसे लगी। चल, बैठे बुढ़ऊ। ये कुल सीढ़ा हमरे ऊपर चुई गए। तनी चार ठकाव धई ले। अरे चट झिल्ली मांग ले होता पतोहिए से। मैं जान जाता है। कहे होता सुरती गठिया आवे। हाँ, तो हम जौने टॉपिक पे बात कही, ऊपर बतियाओ। समझे कि ना समझे? जौने कुछ मिले फिले। मांग बतिया चले। अच्छा, ई बताओ भौजी, दू दू बेटौना के बियाह केहे हमार, हम्मे नाय फोन केहे त एनही के बोलाइ लिहे होते अपने नंदोइया के, मौरुआ उरुआ के बांधे रहा। का कही, तू देश परदेश रहू है। अरे बिना मौरे के चलग हमार भतीजा। अरे बान्हेस जे रहा बान्हेस, बियहवा होई गई, अब आए हो, अब वाली सुना, अब वाली पूछा। अच्छा चल भौजी, बात छोड़। ई बताओ भौजी। हाँ, हाँ। गहनवा जेवरिया का का पतोहिया के देहे है? बहुत कुछ देहे रहे दीदी, अब का का तोहे बताई? अरे बताई दे तू, का हम बुढ़ैया दाई सजब का अरे ओकर लेके? ला फुफ्फा, चाय पी ला। अच्छा तू ना बतइबू, दुल्हनिया से पूछी क्या? हे पतोहिया। का? का? हमें कहती हूँ ना, हाँ। तेरी सास तेरे मंडप में का का गहना चढ़ाई थी? क्या बताऊं, क्या हर चीज सब कुछ बता ही दिया जाता है का? अरे बचवा, हम जानत हई, ये तो पहिलेन के कंजूस रहीन, त का चढ़ाए होइहैं, कुछ नाय। फुआ जी को शुगर है ना, इसीलिए एक ही गिलास में लाई थी चाय। अरे हम जौन पूछत हई। छोड़िए, जाने दीजिए, इन्हीं से पूछ लीजिएगा, हमको नहीं पता है। अच्छा, ई पतोहिए सुन, हरिया और रची। का कहा कह रही हो आप? जवन कुछ चढ़ाए होई, तनके गहनवा हमहू के लिया के देखाउते। का करी, ना देखाए बुआ, सबके देखाए वाली चीज होते का? जो मन कहे तो दिखा दे आपको। बड़ी झांस बिया। हाँ, तो कहा ना उनसे। हम दिखाए उखाएंगे नहीं कुछ, ठीक है? आपको जो मिल रहा है सेवा पानी वो कीजिए और जाइए। अच्छा, चुप, चुप, चुप। इतनी फरहर पतोह लियाई बाटो, ए तो तोहरे मुड़े में बारह बिन ले। जाए दे दीदी, आजकल के जमाना। अरे हम जानत हई तू कुछ न चढ़ाए होबू, तू रेतई वाली मनई हउ सब दिन के, ओन्ना लिया के रेततई हउ। मम्मी जी, कुछ बताइएगा मत बुआ को, अपना दिखाती है का? इतना जवाब जब ई हमार लगावत, कभऊ हमें आँखी नाय देखत, तो हाथ खुनता होए, बतावा भले न। अरे दीदी, पतोह न बताए, हम बताई, जितना देखावत है लियाई तोहैं। मम्मी जी, कुछ मत बताइए आप, आप बिना जिसी को कुछ भी बता देती हैं। कौनो ऐसन बात नहीं। पतोह चारे हाथ ना, 16 हाथ आगे बा। देखत हऊ, गहना देखावे ना देत। माई के बहुत छौके रहिन है, रेते त लतिया, तब हमार करेजा ठंडा ही हो। हाँ। जे लियाओ भौजी, लियाओ, देख ले गहनवा। ले आवत है नंद दीदी, ले आवत है। क्या मम्मी जी, आप भी ना, कोई घर पे आ जाए तो बस उसको लगेगी। अच्छा, जे अपने कोठरी में जवाब सवाल करत है तैं। जा रही हूँ, आप लोग भी चाबिए और निकलिए, आ जाते हैं इनका, बस इनका उनका सुनने। हे, हे, सुने जे, सुने जे। का कह रही हैं? आजुक तू आई है, बहुत जवाब सवाल करत हौ, सारी अमानत हमार है। लिखी आई हूँ, ऐसे थोड़ी ना आई हूँ। अरे चुप रे। लिख के आई हूँ, मैं समझती हूँ सबका। एक एक ईंटा धई के बनाए है, एक एक ईंटा। पूरे गांव डोल डोल ऊपरी पास पास बेचे है। तोका का पता है, आज बने बनाए पाई गऊ, सास ससुर वाली भई है वो। का हुआ मम्मी, कहाँ जा रही हैं? सुना, हमरे नंदी के सामने कहत हऊ कुछ ना मिला बाटे है, ऐसे दिखाई जात है। हम इतनी बड़ी आदमी, इतना लड़किया हमार कमात धमात हैं, तोहें कुछ देहे ना है, हमारी इंसल्ट करत हऊ हमरे दीदी के सामने। नहीं मम्मी जी, किसी को ये सब नहीं दिखाया जाता है। आप एकदम पगला गई हो, आप गांव के हो ना, इसलिए आपको समझ नहीं आ रहा है। हमार ननद हईन, उनसे हम ना छिपाई सकी। हम नहीं दिखाएंगे, आपको जो करना है कर लीजिए, हम नहीं कुछ दिखाएंगे। अरे तू तो आई हो, का जानी का सिख नहीं रे ससुर को देखे हो कि नहीं आए? का देखी? उ हमार ननद बियाहे शादी में ना रहे, उनके शौक लाग बा, देखे बिना देखी पतोहिया काव चढ़ाए हैं, काव देहे हैं, काव ना देहे हैं। अपना जो रखी वो दिखा दीजिए, हमारे पास कुछ नहीं दिखाने के लिए। तोहार दिखाई, तोहार। देखी हमार हाथ पकड़त। मम्मी जी, जाने जी, मत दिखाइए। मत दिखाइए। नहीं दिखाया जाता है किसी को बाहर आदमी को। हट जो, हट जो। का हो, खोज रही हैं? क्या खोज रही हैं? कुछ नहीं है, चलिए जाने दीजिए, हटिए। ये मेरा, अरे ये मेरी लॉकेट कैसे गिर गई बाहर? गिर गई बाहर? ये मेरे गले में से टूट के गिर गई। देखी ना, आते ही बुआ नजर लगा दी, टूट गई। ठीक, ठीक, ठीक। जाइए, ले जा रही हैं जबरदस्ती। अरे बाप रे बाप, गहना गुरिया धरे हैं इहे हमरे नंद के सामने, इनकर कुल जर के बाटे। भगवान, ये मेरा पायल भी टूट गया पैर में से निकल के। अब क्या करूँ, बुआ की इतनी खराब नजर है कि गले में से, पैर में से सब टूट टूट के गिर जा रहा है और आप परेशान हैं दिखाने के लिए। देख लीजिएगा, वो भी खराब हो जाएगा, ले जाइए। दा हमें, ले जात है देखाई, आई है उ। बूढ़ा एकदम सठिया गई हैं बुढ़ौती में। जाइए, जाइए आपको, जाइए दिखाइए। घर में धरे धरे तोहार कवन नाव होए, मालूम दे कुछ पाए ना हो, मरता खाऊ का? तो काहे ना बाहर क्यों नहीं लटका देती, सबको दिखाइए, ये मैं अपने बहू को दी हूँ, जाइए दिखा दीजिए। काहे ना दिखाई दे? जाइए। हाँ? दिमाग खराब करके रख देती है, अपना ही वाली करती है, सुनती है जरा से भी नहीं। पढ़ी लिखी तो है नहीं, जो पढ़ लिख के आया है उसकी भी नहीं सुनती है। जाने दीजिए, जो समझ में नहीं आ रहा क्या कहें हम इनको। करे। का हो शकुंतला के बाबू, जम्हाई आवत। तोर भौजइया गई वहीं तक लौटी ना? ए आए अब भाई, आज रात रहब। उन्हें से कहे है कि ना, खाली अपने मने से रात रहब? अरे का भगा देही का? अरे दीदी, ला देखा, देखा हम अपने अरे भौजी, निक्यारा, निक्यारा, जाना था, आँख कमजोर होइ गया बा। हाँ, हाँ, देखा। का सोचत हऊ दीदी? का सोचत हऊ? अरे भौजी, कुछ नाई, पड़उओ पगहवा बबुरवा में लपेट के आए रहे। हम का सोची कि कौनो छोर न ले जाए, दिमाग वहीं चला गए पड़वा पे। जानत हऊ, बुढ़ाई गया लेकिन माया छोड़त नाई बे। नाही दीदी, कतौ जावा करा ना, टेंशन फ्री रहा करा। इतना टेंशन अच्छा ही हार रहा। हाँ, हाँ। अरे हे भौजी, ले पकड़ ई कुल धइये, हम का सोची हसुली उसुली हमरे सब जमाने के रहा, ई कुल फैशन के नया नया मॉडल गहना बाटे, एकर मतलब ना कुछ समझत है रे। ई नहीं, ई हम ना समझ पाए, जाए दे, देख लिहे, होई गे, देख लिहे, संतोष होई गे। हम कहीं झूठे डियत रहे, तब ही मारी मांगे है। नाही, नाही, ऐसन कौनो बात ना, हम देंगे तुम्हें तो ना। लेकिन भौजी, एक बात बताए। हाँ। मुना तोहार पतोह ने। अच्छा। बहुत बा ओका ऐतिया के मुट्ठी में लिहे रहू, नाही तोहई बुढ़ाई में ना बहुत दुख दे। हमार सबके तो बीत बीत आई गई, लेकिन तोहार बीते न दे। ए का सोनहुला हिम हिम धई दे। कहीं दुल्हनिया के लगत नाई गहनवा रखते, कहाँ रखत है? ऐसन कौनो बात ना है। अरे जमाना बहुत जरत बा, कहाँ रखत है गहनवा? तै कुल सिखावत है काहे रे? तोर पतोहिए तोरे ऐती माइन। अरे हमार पतोहिए ऐसे ही बोला थिन, देखा था, आँख दिखाई दे ने, ऐसे ही मूड़ी कइ लेथिन, ऐसे न्याय करतीन। हे भौजी, कुल फैशनेबल गहना बा, समझ नहीं आ पाए। ई बताओ कितने तक बनवाए रहे? भले पूछो दीदी, 4 लाख के। कितने के? 4 लाख के। 4 लाख के? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। बेटा, दिखा ली, दिखा ली ना, हो गया आपका मन का ना? ले जा रही हूँ मैं अपना गहना। हाँ, दुल्हन ले चला, धई दे, चला। हे शकुंतला के बाबू। का रे? हम कहत रहे न, हाँ। इतना गहना बा, का डिजाइन देखे, देखता ही मान त जीव डोइया। तो का भे, बा जेकरे बा, हमार तोहार थोरो हो। हम कहत रहे न, हाँ। अगर तू हमार साथ देता न, हाँ। त आपन घर दुआर कुल बन जाता है। अरे, कहे के मतलब हम ना समझे, का कहे? अरे सुना तू। हाँ। आपन घर दुआर कुल बन जाता है। हाँ, हाँ। और अपने पतोहिए गहनवा होइ जाता है, हमार साथ देता आज राती के। अच्छा, जौन आवत का मांगत रही, क्या जिद करे रही? अरे देखत नाहीं रहा कैसे जीव छेके रही, जब कतौ रचकी सूट बूट में होबई ने, तब ओकर गहना ही हटा रहत है। अच्छा, तोरे का मतलब हो, राती में लौटी और गहना लेत के चली, खरीद के? पागल है का? हाँ। तू हमार साथ दिहे, हम बताइब, कुछ दिमाग लगाइब। अच्छा, अच्छा। पैसा वैसा ना लागे। अच्छा। हाँ, तनके हम जात है, आवत है देख के। काव देखे जात है? अरे देखी कहाँ गहनवा हमार भौजी धरत है। जो, जो, जो। आय? सही कहत है। बुढ़ाऊ बेर हमरो जांगर सांगर। देखा कभो ताना जिन मारे लागा। नहीं। बुढ़ाई बेर हमरो जांगर फांगर कमजोर होई बा, कमाए दमाए ना पाई। ऐसे लहाए लुहाए। ए चुप रहा निमहरु गाड़ू, तोहरे साथे हमार जिंदगी जर गई, कभो कमाई न जाना, हम तो जरिन गए, हमरे बिटियो पतोह जिंदगी जरी जात बा। कभो कहा ना आए, शकुंतलवा के माई तोका कनफूल ले ले या कुछ ले ले, कभो नाव ना लिए। ए जो भाई, जो। उहे जौन बूढ़ा बूढ़ा कड़ा मड़ा दे दिहे रहन, उहे बेच के खाइन आया, मौती आया। मना घात ही गोजिए गोजिए थुरी। जा। हर करतन गोजिए रची। तार मना कहत ही गोजिए चश्मो फोड़ दे। अरे मैं पिछौरिए दत्ता उड़ावा। गद्दवा बड़ा नीक बा। हाथ पता न कौन बताई ना, हल्लफ। लल्लाफ, लल्लाफ। लल्लाफ कहो, हाँ। इहे बुढ़ाई मिल जाता है ने, पूरा न पाले होत। हाँ, हाँ, जा। चल, तै उठावा त। जा। खाई खाई नदी गाड़ू देह आपन बनाए बाटे, आज हम उठ बैठ नहीं पावत हई। वो तो जेकर बना, वो तो जनते है। अरे राम हो, का भगवान। ए, तनी ओढ़ाई देता ना। अरे जो ऐसे जो, अब ना गर्मी लागे। नहीं ओढ़ा। खांसत हऊ। लेकिन कहे छेना लीला तो छेना लील लू और बढ़ाई। चुप रहता, पुरवैया बहत बा, कुल देह फाटत बा, जौन कुल चोटान बा, मौतिया ओए मारे था, माई बाबू कहे में रहा। अब तो बेटवा पतोह माई बाबू सेटते नहीं आई हैं। आज तो दिखा दी, बाकी आज के बाद मत दिखाइएगा। नाही दुलहिन, आज तो हमार ननद इतना दिन पाए नहीं दिखाई दे। देखो, कुछ गिराई उराई तो नहीं है ना, सारा सेट पड़ा है कि नहीं? देखा, देखा। का बुआ, ये सारा गहने पे मेरे नजर लग गया। आप भी ना, अच्छा। आप जब तक चढ़ा दी, तब तक आपका था, अब हमारा हो गया है, ठीक है ना? अब मत किसी को दिखाइएगा। हम इतना अच्छे से रखते हैं और आप बार बार हमारे गहने पे उनको दिखाती रहती। कोई भी आ जाएगा बाहर के आदमी, अब उसको दिखा देंगी। चलिए छोड़िए, हटिए, जाइए, हटिए। का हुआ बुआ, कैसे यहाँ चली आई? अरे हम घर चले तन के तोरो कोठरिया देखे आई है, तोर है क्या? हाँ, यही है मेरा कोठरी। अच्छा, अच्छा, चल ठीक बा, तनिके चल बाहरे, हम खेतन चला गए रहे तोका हेरत हेरत। अच्छा, अच्छा, चला, हम चल, चला, आओ, चल बाहरे। हमारा सूटकेस भी देख लिया चला, बुआ। चला दीदी, आओ, चली बाहरे। हम हेरत हेरत तोहई बाहरे चली गया खेते में, गिरी होई तो गोड़ हाथ टूट गया होते। तू ने हरदम बिटिया पतोहन परेशान हऊ ना, तोहई बुढ़ाई में लतिया तबे क्या कहे रही शकुंतलवा के माई। चला तनकी दुख सुख बतियाए जाए दीदी। आवा। चलिए, जाइए, जाइए। चलो, चलो। तनी एक कप चाय बने दुल्हनिया त। चाय, आपको तो शुगर है ना? बनइबे के दुनिया भर के नक्शा मारबे, शुगर बा का हुआ, हमसे ज्यादा जानत है। जा रही हूँ, विदाउट शुगर बना दे रही हूँ चाय ना। सुरने सब्जी खवैया रहे रात आई, कहे आलू जिन बनाए, बनाए धू, शुगर तो हम मना रहा। एक कप चाय लेके आओ, खांसी आवत बा, तनिके दूध कम डारे, करिया ही बनाए। अच्छा, ठीक है। पता नहीं किस जमाने की, अभी तक काली चाय पीती हैं। आज के जमाने की औरतें हैं जो कि बिना दूध, बिना कॉफी के पीती नहीं है, और ये हैं काली चाय पे मरती हैं। चला दीदी, चला, चला, कुर्सी पे बैठा है, तपनी बारे है। चला, आओ। बैठत है। बैठा। कल आ दसहन साल ना, अच्छा। तपनी तापे भबाटे, सड़िया लुगवा गंदा हो जाए, के पछारे लेके आई है, यही तपनी ले आई। अरे हम बाटी है, दुल्हनिया हमार बाटे है। अरे दुल्हनिया पछारे, ओकर त आँख, मुँह, हाथ, गोड़ कुल टेढ़ होइ जात बा, अइसन बोलत बा। अरे नाही, कौनो अइसन बात नाही बाटे। अच्छा भौजी, बैठ, तहूँ बैठ। हाँ, बैठत है। शकुंतलवा के बाबू कहाँ पछर जात हैं? आई आवा हो तोहूँ ताप ला, भौजी मार तब तब बारे बा। आय आउता। कहूँ न। हे भौजी, हाँ कुर्सिये हेरी के बैठ जाए। हे बैठा नंदोई, हेरई आवा। अब हन खाए ओए वाली चीज होत ना, जा दो पे जिन बैठे बहुत तेज आउते ने। ई बैठ जा। ए भौजी। हाँ दीदी। 10 साल बाद आई है, आज सोचत है रतिया रह लेई। हमहू सोचत है दाल ओल भेई कायदे से बनाई खियाई तो है सबके। नहीं ज्यादा परेशान जिन होवा। हाँ। दाल ओल पेट गड़बड़ाई गे, पचई नहीं पाई उर्दी के दाल ओल। अब जवन है, जवन नॉर्मल है भोजन बनवाई दहु, आज रात रहब। चला ठीक है, तो बैठ के तापत जा, हम जाई देखी सवाची ओके खाना पानी तोहई सबको बनवाई। अरे भाई, अब से सब छाने लागे, परेशान करे, अपने मन से जवन तोहार मन कहे अपने हाथे बनाई दू। तनिकिया आलू आलू भुजवाई चोखा बनाई देहे। अच्छा, अच्छा। हाँ, और जोन्हरी दरी होई तो भात नवाई देहे त। ई बताओ। हाँ। हम कहे इतने बेरी निकर चलबे, पतोह अपन घरे अकेले ही बा। चुप रहबा कि नाहीं नदीगाड़ू, तुम्हार बात नाहीं समझत है। कितना भी रतिया रुकत है। रतिया रहबै तबै त गहनवा गायब करबै। त ऐसे बताई देवा कर हमहू के, नाहीं त हम खोल देब पोलिया। डरै त लागत है, कहीं ताना न मार द, घरे पहुँचे से पहिले माई। त गहनवा देखे कि ना, जवन गए देखे कहाँ धरेस? अरे देखे है। हाँ। हाँ, देखे है, अब चिंता ना, देख लिहे है, चश्मा बना रहा, देख लिहे, और त पता ही न पाई ट्रैक्टर बाई करे। अच्छा, अच्छा, चल तब उठ के चल, ओहरे चल, हम ना चली, कहाँ है बैठत है, खाना पीना खाए, फटाक से निकल चल। चल, चल। चली? हाँ, चल। कह दे धुआं लागत रहा। हाँ, चला भाग चल। उठ। आ, चला, जब चला। मर जाब तै कैसे उठबे, उठबे? तोहसे पहिले हम मारा नदीगाड़ू, हम निक करम के हे बाटी। का रे, तोसे दुलाबहु ना करत शकुंतलवा के माई, तै एकदम जैसे अपार हो जा। ए, चुप रहता, इतना देर बैठ गए। अरे दीदी, का? हमहू आवत रहे, तापे कैसन चली आओ तो पनिया ला। ए, ले ये वही धुआं में बैठाई दो, ना फूक प्यावत है, ना का बार प्यावत है, इन्हें कहत है, बारत कहत हन, हमरे बस का नाई बे, मिर्चा की नाई धुआं में आग फूटी चली जात। चला घरे में तापा बोबा बना। चला, चला, अच्छा, चला। या, जैसे जान पकड़ता ही ना, अब पिसुआ बेसानी फालतू काम मस्कत है मंगाए मंगाए। देखा नी महुर गाड़ा कैसे कहत हमें, सोझे चुपई रहा, नाहीं तो मारा बना, सहिए हो जावा, बता जाए दे, जाए दे। चौपरसवा कैसे वैसे खत्म हो गया बुआ? चौपरसवा, चौपरसवा दकई दिन का रहा। नैहरे आई हो, तनकी जूतीरा करा। चला दीदी, चला, चला बैठा। चल थई बहिनी, चल थई। बैठा, बैठा। अरे भौजी, भगवान करें तोहार लाल सुखी रहें। ए, तनके चलबे, हमहू बैठाई देबे। तहीं त ऐसे बैठ जात है, जैसे लागत है कि न तोहार मौत बेनी मेहुर गाड़ू न हमारा ही ब्या। भगवान चिट्ठिए हेरवाए देहे हैं, मरे वाला। अच्छा दीदी, तई दुनू जने आराम से बैठत जा, हम खाना वाना के व्यवस्था करत हई, आवत हई लेके। जा। करे शकुंतलवा के माई। का? यार कहत है रात में लुटहू के बा, अगर खाए लेबे त भाग पाइबी? ए, धीरे से बोलता, अच्छा बोलाई। हाँ। ए भौजी! भौजी! हाँ दीदी। आई सुना त। हाँ दीदी, का बात है? चश्मा कतौ रखा। अच्छा। हम कहत रहे ना। हाँ। पेट कुछ हमें गड़बड़ दिखात है। हमरो बहुत तेज पेट गड़बड़ बा। ए तो सदैव पोकनहा हन गैसन के बनाए हुए। हाँ, खाना जिन लियावा। अगर दूध वूध होय, उहे दे दे चीनी डार के। चीनी डार के रचका। सड़िया उतार के आधी डार दू, आधी डार दू बने खांसी आ। हाँ, आधी डार के उहे दूध गरमा के लेके चली। अब खाना वाना चक्कर जिन परा। परा, जाए। हाँ। चलो ठीक। ठीक। तनिका कमाई लियाऊ। चल सो वहाँ जब होए तो लेके आई ही, चल। आज ना पुटपुटाइन जाए त कौनो बात नाई बे। अरे जब इतना माल मिले एक दिन त पुटपुटावत करबो का होए। लेकिन ये हम तो सोच जाए। अरे जवन बताई ही अबहीं, तू तो अपना ही सोच ले। अरे नहीं, बिटिये पतोई हैं। हाँ? बिटिये पतोई हैं, जानत है, हम पुरान है, भौजाई हमार अबहीं नई है, छोट भौजाई हमार है। चल, अच्छा। तनके गोड़वा नाई दे। हाँ, नाई। तनके सुरती उरती बनौता ना, दुइ दिन खाए होई के बा। करे, शकुंतलवा के माई? हाँ। पहिले तो हुक्का पियत रही, कैसे सुरती खाए लगी? अरे चुप रहा, उहे बनमरिया, आज घरा बैठत बैठत बिगाड़ दे सदतिया। बनवरिया ना कुल कई दे, तो हम सिखाए रहा, हम सिखाए दे। ला दूध। जा भौजी जा, हम सब पी लेबे, तू गिलसवा आला ला, हम एक लेबे। जा। जा। अब नहीं क्या ए भौजी, एक ही गिलासा देते, कटोरिया से ना पी पाई। पहले फंसा मत, बात समझ। हम ही कहत है मटेरियल निकाला, यही मिलाए देवा जाए। ठीक। समझे कि ना समझे? बुढ़ाई बेर तू हमसे जवन ना करवावे, तवन करवाए लेत हऊ। ला तोहरे में तनिका हे गिलासा हे बा। लाओ तनिका तोहरे में भुरभुराए दे, तनिका अपने में। हाँ, रे कहीं भुरभुरा। हट। का धरत है रे? तनिका हरी रखा। मुहा करे, हरिया भरभराए दे, हट। क्या चमक करे? अरे तनी जल्दी की है। ले, मिलाई दे। अब बोलाओ, कह दे, गैस बनाए इतना दूध हो पिए के ना मन का, बोलाओ। ए भौजी! भौजी रे! हाँ दीदी। हला दूध उठाए ले जा। भौजी, ई केथक दूध है? अरे भैंसी के दूध है। अरे भैंसी के दूध बहुत मोट होत है, एकदम पेट फुल तोम्बा आवत बा, ना पिए भौजी, ले तो हम गैस हमरो बहुत तेज बनाए ले, सोचे ये अरे का रतिया ए भौजी। कलेश करत जाबा का? अरे कुछ ना, बूढ़े पुरानिए कुछ न होए, भगवान घरे से, भगवान घरे नहीं चढ़ाई के आहे, कुछ न होए। ऐसे रची खाली पेट आराम हो जाए। पूछ लिए बिस्तरवा हमने के रहे दूसर। ले भौजी धर घरे में, कुछ हिम्मत बनाए रहे पिए के, लेकिन पेट तो ना पी लेता। ना पियब ना। अरे, ई त हमार जान ले काऊ बोरिया था, पोजी था, एकर जब पिया त हमरो पियाए लागत है। का कही? एक साथे रात रात असर पड़ गया बा। दुआरे आई है वैसे। हे भौजी, बताओ कहाँ सोई, अब ना कुछ अच्छा लागत अच्छा, है। यही सोवत जा, यही सोवत जा। अरे भौजी, पागल है क्या ते? मजाक करत तोहसे हो भौजी। पागल हो बेटे, हमने सोई, बेटिया पतोहे खाओ हमने। इनके समझ में ना आई आवत। अब तक बुढ़ाई गइन, उहई जोश चढ़ावा, कहा था नहीं सोई ले। अरे यही सोई ले, अच्छा। का हो जाए? खटिया मचिया ना होए त पुअरा पाल दे, वहीं सोइबे, हियाँ सोइब। एप्पे सोआवत है। पाला, हमने चलत है। चला, ठीक है। अरे, तोहार आदत परी, तू सोवा जिनगी सोई हऊ। हमार सबके हिने सोवा होए। चल, चल। तै तो उठू बैठ ना पावत है, हमरे हिसाब से अगले राउंड। उठ बैठ नहीं पावत है, लेकिन देखत हा तब बेड दे दे हैं। हम ही कहत है ने, हाँ। जवन तोर दशा देखात, अगले राउंड तै न रहबे। अगले राउंड हमें अकेले आवे के पड़े। अब भाई हम बीसन साल चलबई ऐसे। तो का होए, उहे चार पाँच च्यवनप्राश और खतम होए, चल आओ। तू न दिगाड़ू, दिन रात पैसे जोड़त है, पैसे जोड़त है। घरों खून पिए हाँ। तो इहू मार मार हमें ने एकदम से परेशान कर दे, चल। चला ना, तो हुचा पे मुँह हम लगाई। हाँ, बेसाहनी अब जिन खाऊ, जौन का तो 20 साल लीबे चला। पचाइन पाव बेसाहनी निमहरू गाड़ू देत हैं। कब हम कहले का पौवे छोहाड़ा ले आई हैं, कही हैं कि बेसाहनी खात हऊ। अरे, चल पूरा लगा, वहीं सोई जाए। चला, चला। अरे, सोझे चलता। बिछाए दे निक के। बहुत मजाक तई करत रहे, हम तो कहीं ना बिछाई दे। नहीं, नहीं। कौनो बात नहीं, नहीं, सो जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे बचवा, हमरा उआऊ लेके जिया, भगवान तोहार लाल जुग जुग जियावे। शकुंतला के बाबू, तनी ओहरे सोया। हे भौजी, अब जो तैं, जो सो, तू अपने कमरा में सोवा हो, हमरे कमरा में ना है। अरे बहनी रे, कमरवा ऐसे कलकत्ता से हमहू कई उठ लेके आई है। हाँ। अब का बैठाए है, उन्हें कह जाए सोवे, खा पियो ना सब। जा भौजी, कुछ बतिया बतिया, अब ना जा सोवा। अच्छा, अच्छा। हाँ। सो। हे भौजी, हाँ? एक ही बात कहत रहे। कहा? केवाड़िये वाड़िये बंद जिन किहे, हमें रात बिरात उठाई बैठे में दिक्कत होत है। अच्छा, अच्छा। जानत है बाहरे भीतर जाए में। हाँ, हाँ, हाँ। केवाड़िये बंद जिन किहे। जे सो। करे हे चमकनवा। हाँ। कैसन ते केवड़िये वड़िये खुलवाए है रे? चुप रहता ना दिग्याड़ो। अबहन रतिये जौन मलवा झटका, अगर केवड़िये बंद रहत कैसे पार होबे? अब सो, सो जो। बुढ़ाई गया, बुद्धि काम नाई के। चल सो। पहले एक एक सेम फूट जात है, ई तो गहना है आम बात। तनिका अखिया न लागे, वैसे सोवा रहा। ठीक, हम सोवा है तहूँ, बस खाली 12 कितने बजे झटकबे? अरे, उहे पहली नींद लागत रहा। चल ठीक। ए शकुंतला के बाबू। हाँ। तनी हरी आवत। हाँ, बोल। पकड़ के उठावा। अरे माई रे, गैस छोड़े हा का गे नहाता। अरे पगलान है का एकदम? हम कहत रहे, कई बजत होए? 11:15 बजत है। चली अपने काम पर लग जाए क्या? 11:45 बज गए। हाँ। जो देख पहले सोए गए हैं कि ना, देख के जल्दी से आओ तुरंत। अच्छा, तनी गोजिया हरी क्या रहता? जिन गोजिया ले जो, ऐसे तनके टनमना। अरे, गिर जाई। खट, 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 खट करे। पगलान है, तो चाहत था हम मर जाई। ले, ले। जो, जो, जो। सहारा के मारे ले आई क्या जल्दी जो बाटे? कर। इनके कमाई ना जुहान त। अरे राम हो, अरे राम हो। छिछलो, रात हो री। अरे का करी, करी यहिया चटक गई। जो जल्दी से, जात है। जल्दी से चेक कर क्या? दुल्हनिया। ये तो चरचरहा सोई गई हैं। देखी जागत है, सोई गई बे। चल, ये तो माई सोई गई हैं। दूधवा पी लिहे बा। केहू सोई गइन। बहुत अपना चतुर चालाक बनत हिन। सो बचैया सो। पहली नींद गहरी नींद में बा एकदम, सोवत सो। एहमे त कौनो नाई हन। सास पतोह सोवत हइन। आ चंद्रकला के माई के दिन के जान नया लहर जाए। यही में शायद रखे रही, इन्हन थमई जानत हिन। बूढ़ पुरनिया हइन, ई कुल जनतइन होइहैं। जवन जवन संदूक कठवत खोले है, अपने कलकत्ता में त एक से एक मॉडल हम देखे है, एक न खोल लेब। तलवा नाई मारे बा। अरे भगवान, तू हम्मै सुनत हया, और का करे नैहरे। ई है त है पन्निया। अरे बचई, अरे बचई, बहुत निक काम केहे हऊ, जवन लाख नाई केहे हऊ। हाँ। अरे भगवान, जवानी का शरीर रही होत ना, पता न कहाँ पहुँची होइत। ए नदी गाड़ू लागा सौतई हैं। इन्हें पहले मारब। अरे कौन हो रे? तोहरे निमहरू गाड़ू नींद लाग बा, भोर होई गया। सो, 2 बजे सो। सुना पहले। हाँ, का भे? भोर होई गया। का भे, का भे, भोर होई गया, का भे, सो? अरे, लेके आई गया जौने चक्कर में रहे। दुनों फुफकारत रहिन। हाँ। हम कहे तोहसे बता। ई त का बोलत है, निकर तुरंत, का बतियावत है, भाग रे। तनिका देखा, कौनो आवत नाई। अरे, ये जिन देख रे, जवन है कुछ होए, चल निकर रे। पकड़ तहाँ झोलवा, यही कौनो झोला होते ले लेता। ये जल्दी चल, उठबे रे। अरे, लपेट ला कौनो कपड़ा लत्ता में। गमछिया में लपेट ला। साइकिलिया बाहर में खड़ी के है ना, चल, हम झोलवा ना ली है। चल, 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 चल। अबहीं तोहरे बड़ा जांगर होई बा। और मनसेधू सोवत है, हम इतना बड़ा रिस्क लेहे है। हाँ, यो ले चला, ले चला, ले चला, ले चला, होए कौनो कोई। उन्हन आवत जात हन। अरे, सोझे रहतन हमार कर यहीं ले लेबा का? चल, चल, चल। अरे, अगर हमार कूला उला टूटे ना, है ना दिगाड़े, कूला उला हमार टूटे त बताई तो है हम। तनिका जल्दी जल्दी अउते ना। अरे, अब कौन डर बाटे, अब तो रोडे पे आई गए। अरे, त ज्यादा बतियात है खाली ना, जल्दी जल्दी बढ़ चली घरे अपने पहुँची। इतने फरहरे हम ना डोल पाई। हे शकुंतला के बाबू। का? अरे, हमार चश्मवा त छूट गयो ही। तो तोरे सुझाता न होए। तब फरियात ना, अब का करी? दिखाते? ना, कुछ ना पता चलता। कैसे चलत है रे? अरे, अंदाज ही गोजिया लगा अंदाज है। ना, वो गहनवा गर्मी से चलत है यार। सीधा सीधा ना बतावत है तो। ए, और गाड़ू चलता है भाई, तू हगई मुतई आई होए, देवाल कान होत है तू और। अब चला, चल भाग, चल जल्दी। आज सरवा भोर में उठे के पड़ा, आज सरवा पेट गड़बड़ाई है, नहीं तो एकदम आराम से उठी। अरे बुआ कैसे ना आवत है, इतना सुबेरे सुबेरे निकल दे सरवा। बढ़ चल तूने तो, हाँ, कखनी। अरे हे। कब है? तोर भतीजवा आवत री। ताऊ राजू छोटका अब कहाँ ढुकी? ये तो जगह ही नहीं आवे। बहाना मार दे यार, चल। चल बहाना मार दे, नहीं तो बगलिया के निकल, चल बगल, बगल, चल बगल। अरे चीज आएगी। बाप रे बाप, लग रे। अरे भाई। अरे हे फुफ्फा, अरे राजू का हमें देख कहत रहे, राजू। कहत रहे पैदल चक्कर में जिन परा। का गिर गए? अरे हे बचवा। हमने सबेर में घरे निकरत है। अरे फुफ्फा, इतना सुबेरे सुबेरे जाबा ठंडी उंडी। अरे हे भतीजवा। देख का, का तोर फुआ सुन। भतीजवा है राव। हाँ फुफ्फा। अरे का बुढ़वा का सुनत है रे, बुढ़वा त हमें भूज न्यास कहत रहे हम, दिन निकल जाए तब चलत, तब चलत, लेकिन ये हमार इंतजार करत, हमने चली। कहाँ? शकुंतलवा के माई भोरवई निकर चल। ए नदीगाड़ू, हमें भोरवई लेके जाए लागेन। अरे अब गिर पगला जिन, पहले चला, हम पानी खाना कराई, तू लोग के एकदम बौरा जिन। नहीं बचवा, जाए दे। ए फुआ, ए देख, कहत है जौन ना त आजु भतीजा के रिश्ता भुलाए जाए। अरे ही नदीगाड़े कहत है माने से नाहीं। चला फुफ्फा, चला घरे, चाहे पानी वानी पिए। अरे राजू। नहीं, हमने ना जाए। अरे राजू, ए लाले, ए लाले बेटवा, हे सुना, सुना ए बेटवा। हाँ, हाँ। जाए दे भैया, अब 30 कोस जाए के बा, 1 रुपया जेब में नाहीं बे। धीरे धीरे पहुँच जाए। चला पैसा वैसा दे दे तब जाए राजू। नहीं हे बचवा, राजू। पैसा न चाहे भैया, तो हमारे जबरदस्ती ले जा बुआ, जौन करे को कही। नहीं बचवा, एक तो तोहरे देहे कई दिन होए, अब निकल गई है, तो जाए दे लाल। बुआ, हम ले चलब तोके। नहीं लाल, जाए दे। अरे कैसे ना चलबे? साइकिल ये टेर देता। चला साइकिल उठा। नहीं हे बचवा, घरे जिन लिया चला। चला फूफा, चला। ए बचवा सुन था, घरे ना चलबै अब। ए बच्चा, ई घरे जिन लिया चला। कहत है घरे न जाब, अब निकल गई है, फिर गोड़ जिन मुड़वावा। अरे लाल, ई बुढ़वा जिनगी लाई नास, आज सिथी पालन निकाल देहे बा। चला। अरे फूफा, तू कैसे ना जाब, हम तोहार साइकिल लेके चलत है, पीछे पीछे ताई बाइक कर पा। अरे राम रे। का रे शकुंतलवा के माई हो, तू अगवा अगवा लेके भाग जब का करी रे? अब तो फंस गया, हाथ गए, देखा का होत। अरे फूफा, फूफा, चलबा राजू ले। अरे हे भैया। ए, चल वहीं टोवा टावा थोड़ा है ना, सब चेक ओक करत हैं। चल पानी पानी फेंक निकल जाए। चल। चेकिंग करत ही 2-3 दिन बाद। हता चलता ना। माई विदाई उदाई करे, कैसे भाग अरे अरे बचवा, तोहार माई विदाई क्या करे? हम कहे हला कानी ब्याह, बोआई जोताई, खाद यूरिया डाराई, हमार बोआई क्या करे? हलकानी में बा। हाँ। हलकानी में। चला फूफा, आवा चला। दबा खा राजू, 1 बजे जाए। अरे राम, बचवा खाए पिए के मन नाहीं रहा। हमार एक भैंस नाहीं लागत, पतोह हुई अकेले छपटियात होए। चला। चला मम्मी, चला, देखा पोल ओल ना खुलब, देखा तो ओन्ने आराम से आवत हैं कि फुआ फूफा कहाँ चुप रहता। हाँ, हाँ, आराम से तो आ ही रही हूँ। हाँ। सारा सामान लेके चली गई ना? इधर ये ना रे, अबे का बात हो ना समझ। का कहे दुल्हनिया, ताई फिर से कहू त? अरे इधर ये ना भाई, का अरे माई रे। का भइल का? सारा सामान उठा के लेकर चली गई थी। अरे सबेरवा से तो हेरत कैसन सामान ना समझ पावत। सारा मेरा गहना, मैं मम्मी को मना की थी, मम्मी मत दिखा। अरे पतोहू, का तू बोला? बोलिए मत, बोलिए मत, समझिए, सारा सामान अरबी तड़बी बचई, हम बहुत पढ़े हैं, हमार सारा सामान ले होते, हम 80 साल खोई जात है, अब कबहू ना एक है। अरे दीदी, ये क्या है? आए रहू, कहा था 10 साल पे आए हैं। आ देखा, सारा गहना हमार लूट के लेके खाली कइ दिहिन घर। अरे अबे तू नैहरे आए रहू। अरे मना की थी मम्मी जी ना। अरे भौजी, ए भौजी, हमार काम ही कुल नाई है, ये तोहरे नंदोइया निमहुर गाड़ू खोए। ओहो फूफा, ई का हमार जब तू गोजी लेके आई हो, पहले तू का करे? इनको मारिए, इनको। अरे मोरे माई रे। अरे बाप रे। अरे बाप। अरे मोरे माई रे। अरे मोरे माई रे। अरे मोरे माई रे। अरे मोरे माई रे, बुढ़ौती में दाग लाग रे। अरे मोरे माई रे। अरे बुढ़ऊ। अरे बुढ़ऊ। आज के बाद अरे बुढ़ऊ। देखी ना, बुढ़ौती में दाग लाग मोरे माई रे। अरे बुढ़ऊ। अरे नदीगाड़ू, हम तो का चरवाई तोरे कमाई लाग। अभी निकल। आज इधर देखा जिन माते मार्ग में तो नहीं। अरे बचाई सटिया दे रे। यहाँ रह, यहाँ बाहर नहीं, ससुर ना, भाग जा, भाग जा। ए बुआ, आज बात देखाओ जिन नाइन मार्ग अरे मोरे बचाई, हम ई कुल जिन सुनावा, मोरे बचाई। मार गोड़वा तोड़ दे हम। अरे बचाई है तोर पप्पवा कुल के मोरे बचाई। बेइज्जती कर रही। करवाए रही भैया। अरे नहीं बचाई। लालच करे रही जिन मारे। अरे। हमरे घरे रह जाए ना, निकरा, निकरा, निकरा। अरे मोरे भौजी, ऐसन कुछ नहीं है। खाना भी नहीं खाए। अरे भौजी, ये तो नंदोइया कुल के भाग ले रे, धीरे से भाग। और गाड़े हमसे बोले जिन। हमार नैहर। ननद है, घर लुटनी है। अरे मोरे भौजी, हमार नैहर न छूटे मोरे भौजी। तुम्हारे घरे आवे ले आए ना। आओ चलती रे। अरे नहीं, अब हम और मार दे, हम मत मार, तोड़ दे, भाग चल, भाग चल, साइकिल पर चल। आज के बाद कभी किसी को कोई सामान दिखाइएगा मत। इतना, मतलब, आजकल किसी पे भरोसा नहीं करने लायक है। मैं आपको मना की तो फिर भी नहीं मानेंगे। आप कहाँ गए थे? रात भर गायब रहते हैं। उठे नहीं होते, सुबह तो देखे भी नहीं होते। फुआ कितना